बेचारे के लइके चली, बनवाए देई थोरे, थोरे भौजी माँगे हैं हमरे, थोरे बहिनिया, लेकिन यस पठवाए ना पउबे। कइयो बार कलियस होइ चुका हमरे घरे, कउनो चीज रिश्तेदारी में पठवे के परत है, त चोरी चुपका पठवे के परत है। कइयो डिब्बा अचार त हम चोराए के नैहरे पठे चुकी है, लेकिन अगर अब एन्हन जान ले ना, त हमरे मूड़े के बार बिन के धई दिए। एन्हन बहुत का कहि दी, देवरनिये हमरे बहुत लठबाज लड़ाका। हाँ, बोलिउ ना सके। अब चुप्पे लइके चलबे, नंदियन के बहाने बनउबे कि देख नंदियन के, वही में से एक आध डिब्बा चोराए के दुइ डिब्बा धई लेबे। अमवा त और तूरा है बगिया में, लेकिन लवैया केहू नाय बा। हमहीं थोर थोर कइके ढोउबे। एक बोरिया बाँध के धइ आए ही हुआँ। कल्लुआ मरी काटा सुनि ले, त साइकिलिया पे लाद लाए। अउ वहू के ताईं 10-5 रुपया ले तब्बे। कउनो बात ही नाई है। एन्हन ना बनइहैं, हम अपुए बनाए डाउब। अकेले तेल मसाला तैयार कर डाउब। पेरा पेराए नहीं ही। रही बात मसाला के, भूज भर के तैयार कइके बनाए के पहुँचाए देबे। एन्हन के त केतना आलस नाई है, एन्हन सोचत ही कि हम मोट यही त उठ बैठ नाई पाई, लेकिन हम सबसे ज्यादा उठ बैठ ली। हम उठित बैठित एकरे ना कि एन्हन बैठ जइहैं, फिर एन्हन ना करिहैं, हैं नहीं तो अपना बहुत समझदार लगाए हैं एन्हन। का हो भौजी, आम लेहे जात अहा अचारे का कि खटाई बनउबे का? केहू तूरे वाला मिला रहा तुहका? आहि दादा, ये मिल गई, अब्बे कहिया चार ठो दलिया में डारे के दाई दा। एकर एतना फरा है, लेकिन एकर पेट नाय भरा। हाँ बहिनी, अचारे का है, बोलाए रहे, सब तुरवावत रहे, हमहू गए तुरवाए, अतना उठाए आए बहिनी, और सब वहीं परा है। हिम्मत ही नाई है एतना वजन उठावे का, कुल उठाए ले बरिया मूड़े धइ के। तोहरे तो खूब फरा है अमवा। हाँ, हाँ, हमरे खूब फरा रहा। हम तो ढेर बेची देहन, कुछ बनाए के धइ लेहन। नंदियन के पहुँचा देहन, नैहरे पहुँचा देहन, बहिनियौरे पहुँचवाए देहन, मौसियौरे, जेका जेका रिश्तेदारी में चाहत रहा दइ देहन। बनिया बोलाए के बेची देहन। कुल काम हमरे फिनिश होइ गा है। नाहीं बहिनी, अबे हमरे कुछु नाहीं बना है, अबे हमरे बनवे का है। दुइ जनी यहाँ नावे नाहीं लेत यहाँ की, देखा हमहीं बूढ़ा बनउबे, जाइत है देखा लागत ही लपटियात है, नहीं कि नाहीं लगती लपटियात ही। नाहीं, नाहीं, हमरे होइ गा है, जात रहे चार ठो दाली का आम लावे, यही में से दइ देतू त ना जाइत बगीवा का। ए मोर बहिनी, दाली का काव दइ दी, हमरे थोरे अमवा अचरवा के तूरा है, खटाई के तूरा हो त दइ दे, चली जा बगीवा से ले आवा। अच्छा ठीक है। देखियो दीदी बहिनी लोग, एकरे केतना भरा जरा रहा, लेकिन बिना माँगे एके काम ना चलते। जाइत है हम अचार के, देखा हमरे घरे का हुआ था, पियास बहुत जोर लागे है। न जानी ये पतोहन के मन मा का आवा है, कुछ समझ ना मिलत। आम अब पाके वाला हुआ जात है, पानी बरसी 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 गद्धर हुआन जात है। अचारे का आम एक्कौ नाई तुरवाई, का जानी का चाहत यहाँ, जानो बनइहैं न का। अरे तनी खटाई अचार रहत है त खा पानी नीक लागत है। और रही बात अपने घर के बात ही नाइन, हमें तो बिटियन का भी दिए का है। कहूँ एन्हन परसन ताप के मारा तो नाय, ई करत यहाँ कि ना बनवावे, समझ नाय पावत ही। आज लाओ बोलाई पूछबे करी, बड़ी तो गया हाँ हमरे बगिया, देखा काव कइ के आवत ही। का हो मलकिन, ई कहत रहन, हमार जुतवा दइ देतू तो हम जाइत छोटकी बिटिवा खियाँ होइ आइत। उनके हियाँ पटीदारी में भागवत बैठी है, तो निपटाए आइत। वह ना जाबे तो कहिहैं कि आए ना आए बापा, नेवता देहे रहन है। अब बेशक पटीदारी का, लेकिन जाए तो परबे करत है। काव कहा, बच्ची खिया जावे छोटकई? अरे आज ना जा, आम वाम टूट जाए, तनी अचार वचार बन जाए, तब जाया। भागवती अबे काल्हिन शुरू भवे, चले 5-6 दिन। मेलवा तक तो जाबे करबे एक दुइ चक्कर, तो अब खाली हाथे रह जा, जा तो कुछ लेहे जा। आजे बनवाई देइत है अचार हम, आज आम आ जाए तो काल तक बन जाए, काल लइके संझा तक चले जाया। तुहूँ नीक बाटू। अबे पियड़े में से आम न तूरा गा, अब अचार तक कै सोच लिहू। एतना तुहें का लागत है कि फुर्त है सब बनाए दिए? फालतू के। हम्मे जात ही, जाए दे, फिर काल परम जाबे तो लइ जाबे। तू देखे चला, हम का न करवाई देइत। इनके सबके कितनी हिम्मत है कि ये सब आम के अचार न बनइहैं, हमरे बिटिया के न पठइहैं। आवे दे ना, बड़ी का आवे दे, तब देखी हम लइके आवे, तब बताई इनके सबके। हमका बड़ा बेकार लागत है, जब हम कपड़ा लत्ता पहिर तैयार होइ जाई कहूँ अपने मन से, तो तू हमेशा से हम्मे कहूँ जाए ना दिहू। नीक लागे, बेकार लागे, कौनो चीज बिना हमसे पूछे करत है काहे? तोहर इतनी हिम्मत कैसे पड़ जात है? अरे ठीक है बाबा, रिसिया ना, हम बैठे ही, हम ना जाइत कहूँ। तो मुँह का बनावत है? जब ना जाए देत ही तो ना जा, बस। वाह, देखा दुलहिन ले आई। लाए होए ना लाए, हम तो ना जाए पाएन ना। का होइगा दुलहिन, थकी गऊ का? हैं? हाँ अम्मा, थकिन गएन। अकेले हुआँ से आवत आवत घामे मा आम बीनेन, उठाएन, भरेन, लइके आएन, थक जाबे करेन। पानी का कहि देइत ललका दखिनहा केहू एक जनी का लिहे अउती। ए दखिनहा, ललका, लाव पनिया दई दे हमें एक गिलास। का है बड़की जी, बुलावत यहाँ का? अरे बहिनी, एक गिलास पानी पियाए दे तू, बगिया से आए रहन, थक गएन, घमान रहन। ए चल तू ना घरा, वहीं पिया, हियाँ का करे के बैठत यहाँ, हियाँ घामो लागत है। अई आम का करे लावे लागू, आमे कौन जरूरत रही? अरे बड़की जीजी, फिर आम ले आऊ, तुका के कहे रहा आम लइके आवे का? का करबू अचार खटाई? फालतू के, बिना मतलब के काम बढ़ावे वाली बात यह है। काहे बहिनी, अब की आम के अचार उचार न बने? हैं? तोहरा सबके कौन इतनी मोटासी चढ़िया कि बनवा खाए के अलावा और कौनो काम नाहीं न, तब्बो अचार खटाई ना बनावा चाहतू? का बात है बतावा? अरे अम्मा, हम ई नाहीं कहत रहन, हम तो ई कहत रहन कि 5-7 किलो अचार धरा है, केहू खाबे ना करत अमवा ला, अतना अम्बरवा क बना रहा, कटहरवा क बना रहा, हर चीजिया का तो अचार है। का फालतू के जांगर खर्च करे और पैसा रुपया लगावे हम तेल पानी, कोई नाहीं खात है आमे का अचार। अब कुल बाजार के खरीद के आवत है, सतरंगिया नौरंगिया वाका खात है लड़के, एका पूछबे नाहीं करते। तब फालतू का बना का, पेड़े में रहा पक्का खावा जाए। सीजन का चीज ये बनाई ले, कोनो वो है मोल के लावे के, अपने बगिया में फरा है, लेकिन नाही, अब बाजार के जा सब कुछ अच्छा लागत है, घर के नाहीं। ई कवन आदत खराब कर देत गऊ लड़कन के कि घर के अब अचारो न खइहैं। खा पानी तो सब बहरे के भवे रहा, अब अचारो होइगा बहरे के। ऐसा कुछ नाहीं ना, अचार बने हमरे, ढेर के बने और धरा जाए। बाजार का अचार अब की ना आए, और जौन धरा है ओका निकाल ले लड़के खाए। अब खाए पिए में जबरदस्ती कीन जाए अम्मा, जब लड़कन का नाई पसंद है तो का करबू? जबरदस्ती खवबू उनका घर का अचार? घर का अचार का जमाना गा, कोई नाई खाता एका, जौने मेर बनवावत हूँ। जैसे बहरवा के चीजिया खात हूँ, अब खवावत जात हूँ, ऐसे रैठान रोज बीमार, रोग बीमारी पकड़े रहत तोहरे सबके। हमरे सबके जमाना रहा, कुल घर के खात रहन, घर के लड़कन के खवावत रहन, न लड़के बीमार, न हम सब बीमार। पता नाय अम्मा, जब देखा जब तबीयत खराब रहत हो, कहत हूँ नाय बीमार रहित, नाय बीमार रहित। ऐ त बुढ़ापा के शरीर या बीमारे हुआ बे, लेकिन पहिले का त ना रहा। जस तोहरे सब डॉक्टर खिया दौड़ दौड़ जात हू, यस नाय गएन कभो, समझियो कि नाय? हाँ, तो अचार न बने, ई आम कोई खिया दई दा गाँव देश में। अचार के कौनो जरूरत नाय, सही में केहू नाय खात है, न तोहार लड़के खाए, न हमार लड़के खाए। हमरे सब केतना खाए डारब, एतना धरा है तमाम अचार, ना तो एतना केहू के मेहनत करे के समय बा और ना एतना तेल मसाला फालतू के है जवन लगाए है टिरिक। अचार तो बने और केहू खिया आम न दीन जाए, समझियो कि नाय? हाँ, तो हमरे समझ में आइगा काहे के बने। अरे बिटिवन खिया दइहैं ना अपने, यही लिए दे कहत यहाँ, यही लिए इतना रटत जात यहाँ। हाँ अम्मा, अब हमहू समझ लेहन कि ये दू जनी नाय बनवावा चाहती, तू काहे बनवावा चाहत हो? कहे तुहे बिटियन खिया उठाए के दिए खाए। तो कौनो बात ही नाय ना, बने तो बन जाए, ना बने ना बने, हमार काम रहा आम लाउब, हम लाई देहन। अब बनवावा या ना बनवावा। अरे, एनहन तो समझ गई हम काहे के बनवावा चाहत रहन। सोचे रहन बिना बताए काम चल जाए, लेकिन एनहन के समझ में आइगा कि बिटिया खियाँ अचार देबे, यही के मारा। अरे तो अमवा पठाई द्या ना, बच्ची हरे अपुए बनाए लेइहैं। ये बुढ़ऊ और डीह का डेला करइहैं, बिटिया हमार मेहनत करिहैं, तेल मसाला लगइहैं, ऐसा ना। नाहीं, नाहीं, आम न भेजा जाए। हर बार अचार जात है, का सोचिहैं उनके घर के बनई कि हर दाएँ अचार बनई के पठवत रही, अब की अमवे पठाई दिहीं। का सोचिहैं, कहि दिहु कि हर बार अपने घरे के ताईं बनत रहा तो बनवाए दीन जात रहा, अब की घरे के ताईं बनबे ना भा। अरे जब हमरे सबके नैहरे ना आम पठवा जाते तो बिटियन के अचार का करे जाए? मान ला रिश्तेदार हैं, उनके नाई बाग बीरो है, ज्यादा नाई फरा, तो पठाई दिहु तो कौनो चोरी वाली बात ही ना है, लेकिन ओकरी ताईं इतना कलेश करत गया, तो अब कहूँ कौनो रिश्तेदारी में कौनो चीज न जाए। हाँ, सही कहत यह दखिनाही, आपन आपन सब समझे। अब जब हमरे सभे कहूँ आम, अमरूद, कटहर कुछु दई देहन बड़हर, तो ओकरे ताईं सब जनी मिलके पंचायत करत गई, लड़ाई झगड़ा करत गई। हमरे सबके घरे वालन का दलिद्दरी न काव काव कहत गई। अब अपने के देखता ना है, सबके बगिया है, सबके फरा है, सबके बनवे आवत है, सब बनई लेइहैं। हे लखा, भतार काटक बिटिया लोग, हम बताए देत है, ज्यादा बजिंदा बने के जरूरत ही नाहीं ना। सब रिश्तेदारन के बराबर में हमरे बिटियन के घर है। का समझत या तू अपने आप का? फालतू बकवास करत जात हो। बहिन बिटिया का चीज सामान न दीन जाए तो का बेटवा के ससुरारी दीन जाए? उचित अनुचित सोच के बोला करा। बेटवा के ससुरारी हमें सामान पठवे के कवन फर्ज हुआत है? बेटवा के ससुरारी से तो लाद लाद आवे का चाही, तो उल्टा हियाँ से जात रहा। यह बात ही का झगड़ा भा। और बिटियन का तो सारी दुनिया देत है, संसार के नियम है कि बिटियन का देक चाही, तो देबे। कह पावा तो करा, ना कह पावा जवाब दे जा, हम खुद दे देबे, समझियो कि नाहीं? हाँ, तो जवाब है हमार, हमरे सब अचार बनाए के ना देवे, अपना देखो तो बनाए डारा, पहुँचाए डारा, हम सबका कौनो मतलब ना है, ना हमरे रुपया है इतना दान करे। अरे आम बरिया में भरा पहुँचवाए दे, बनाए लेइहैं बिट्टी हरे अपने घरे। एक गिलास पानी एन्हन नाय पकराई, बगिया से जारी मारी के आएन। अब बात पकराई दिही 100 ठो। अतनी मामलेबाज हैं एन्हन ना कि पूछा ना। अरे जाए दे बहिन बिटिया खिया जात है तो कवन का घट जात है, फालतू का। सही कहत है बड़की जीजी, बिल्कुल सही कहत है कि एक गिलास पानी नाई दिहन और बात पकराए दिहन, लेकिन जब अनुचित बतिया हुआत है ना तब बोले का परत है। तुहिन यहू ना तनी के सब्जिया में तेलवा ज्यादा डारी देई थी तो चिल्लात हू, धनिया मसाला तनी सखर कई देई थी, लुटपुट बनाए देई थी तो चिल्लात हू, कहत हू इतने बड़े परिवार में इतना तेल मसाला देबू, डारत जाबू तो घर के खर्चा कहाँ से चले? लेकिन हमहू जाना चाहित है बड़की जिज्जी कि का अचारवा में नाय तेल मसाला लागत का? जैसे सब जने के ता छूट मिलत है, वैसे हमरे सबका छूट मिले के चाही बनवाए खाए का ना। हमरे सबका पाबंदी लगाए लगाए बचत कइ के माल अलग सप्लाई होए। कब पकड़े रहा तोर हाथ के रे? हाँ, कभो कम पियरा उयरा भय रहत है, कम तेल में सब फुलेल रहत है, तो कहि देइत है कि कम उकर ल्या, करे के इंतजाम हमका परत है। अम्मा हमहिन का कहत ही कि इतना खर्चा काहे के करवावत यह, इतना खर्चा काहे के होत है, इतना तेल मसाला काहे के परत है, तो हमें बोले के परत है। जा बैठी यहाँ सामने, पूछ ला, उड़ावा तोहरे सब, हम ना मलकिन बनी यही। लेकिन अचारवा अगर बहिन बिटिया खिया ताए बने, तो जरूरी है बनबो, ऐसे सीजन के चीज आटे, ताजा बन जाए, जौन पुरनका है उ खाए उठे, ई थोड़ा दिन का धए उठे। बड़की दुलहिन ठीकै कहत यहाँ, ई कौना बात यह तोहार सबके? पूरे दुनिया में जेकरे जेकरे आम फरा है, नाई फरा है, कुल मनई अचार बनाए रहा हैं, और तोहरे सबे तनी के अचारो नाई बनावा चाहत यह हबके के। बड़की दुलहिन बाबू काहे का कहत यहाँ ना, वका हमहू पता है। जैसे अचारवा बने तैसे डेब्बा के डेब्बा भर के अपने नैहरवा खातिर चोप्पे धइ लेइहैं, अपने बहिनियौरे खातिर धइ लेइहैं। हमें नाई पता है, ऐसे अम्बरवा के बनाएन, कटहरवा के बनाएन, जौने चीजिया का अचार बनाए के धरी थी, डिब्बवे गायब हुआ था सोझे। बोली तो नाई कि घर में झगड़ा हुए। हे ललका दखिनहा, होश मा बोलियो, नाहीं झटवा उखार के पटकब, सही होइ जाबो। चोरी लगइबे ते रे हमें, चोरी लगइबे कि हम डिब्बा के डिब्बा अचार चोराइ के देई थी, जवन उनका सबका देक रहत है अलग से बनाइ के देई थी, न सामान पहुँचवाइ देई थे, खुल्लम खुल्ला देई थे। तन्हन की तरह चुप्पे चुप्पे माल सप्लाई नाहीं करित, जवन माल तन्हन सप्लाई करत है। बहिन बिटिया खियाँ अचारे कलेस के अपने घर से देता कलेस, तन्हन तो बहुत ज्यादा होइ गए। ए बड़की जिज्जी, तुहू सही से बात किहो, जवन अखिया से देखे ही, वह कहत ही। हमें ज्यादा तउआइ के न देखाओ, ताव हमहू के देखावे आवत है। तुहू होश में रहि के बोलियो, एक बार ना कई बार डिब्बा डिब्बा अचार गायब भा है, और हम सब कौन माल सप्लाई कइ देन, वह बताए चला। शुभ बोले, शुभ बोले, चलनी बोले, जेकरे 72 छेद, जैसे अपना कुछ देहिन ना है, दूसरे के कहत ही, उ तुहका ना हमका कहत ही। जौन हमरे कल्लुआ के पापा ले आवत है समनवा सहरवा से, थोर मोर चीजिया दइ देई थी भैया वैया कह के, वह आय नमकीनिया बिस्कुटवा सबुनवा तेलवा, वह आय कहत ही हम। अरे वह उनसे पूछ के देई थी ना, उनसे पूछ लिहु अब के आई हैं कि कहे रहत हैं कि नाय, पर खुदे सबके हिस्सा ले आवत हैं। फोन कइके हुआँ बताए रहत हैं अपने सरहज और सारी से कि तोहरे ताईं लाए ही, अपने दीदी से, अपने नंदी से मांग लिहु, तब पठाई थे, समझू? अतनो ना चट्टी नहीं ही। हम कही थी तोहरे सब हियाँ से चली जा, नहीं ठीक न परे। बहुत बुरा हुए, जितना जे बाटू ना सब अच्छे से समझे थी। मने अचार न बने इनके आलस के मारे, जनी सोवे छुट्टी ना पउती, जनी वीडियो बनावे छुट्टी ना पउती। चला यहाँ से, फालतू बकवास करे का, करे का ना कहा, जंगल चट्टी नीन चली यहाँ फालतू के चोरी चकारी लगावे। अचार बने और जहाँ जहाँ जाए क होए तहाँ तहाँ जाए, जौन करे क होए कइ ले जाओ। हाँ तो जाओ बनाइ लेव ना, जाओ बनाइ लेव, अपने कुल इंतजाम कइ लिहु, मसाला वसाला भूज लिहु, पीस लिहु, तेल मसाला के तैयारी कइ लिहु, जा बनाइ ले। और बना बना ले जा पहुँचाइ दा, जितनी भली बने क होए, जा सास ससुर नंद देवर सबके भली बना। चला, हमें ना भलमनसाही लूटे का, हम चलेन हियाँ से। ए माई लोग, अबहीं हम बैठी नहीं यहीं, फैसला तोहरे सबके हुआ तू करे वाली। चली जा दूनो जनी, जांगर चट्टी नहीं के। ए बड़की दुलहिन, जा तू धनिया वनिया भूजा, हम लावा एका चीरी थी। बनाए बनाए 10-10 किलो का डब्बा पठाइब अपने बिटियन खिया। देखा एन्हन का, और घरे ताए बनाए के धरब। अबे और आम तुराइब काल। अब देखाउब इनका कैसे अचार बनत है ना, न सोचत है नहीं का अहै बनवै का वो हिम्मत। अरे तनी जगरवा हट गया तो चाहे जौन कहा। हाँ, हाँ, बनावा, पहुँचावा, हम नाई बाझी ही। एक कली अचारो का जीभी तरे न धरब। कहा तो कसम खाए ली, समझियो? ना हमरे तेले मसाला के हिम्मत ही, ना पैसा है, ना हम बनाउब। हाँ, और हमहू कसम खा सकी थी, तोरे अचारे कोरी नजर फेर के ना देखब, समझियो? ना हम देब, ना हम करब, ना हम खाब। चल रे दखिनाही यहाँ से। जब देखा जब संग्राम ठना रहत है, है नहीं तो। अरे सोझे ना कह देती, उनका नैहरे पठवे के है, तो वह बाझी हैं, और इनका बिटियन खिया पठाए के है, तब बाझी हैं। हमरे सबके नैहरवा कुछ चला जात, इनके छाती फाटत है सास पतोह के। वह तो हमहू चलत ही, जब हम अपने घरे पठवे ना पाई, तो हमहू न बनवाउब। एनन का बहुत कपारे चढ़ाइल हू अम्मा, समझियो कि नाय? देख ले कैसे जवाब दे दे चली गई। चला कौनो बात ही नाय ना, ले आउब आम, बनाउब और सब खिया देब और पहुँचाउब। देखी ते एनन का करत ही। बहुत ज्यादा दिमाग खराब के हैं यहाँ, बहुत ज्यादा मास्टराइन बनी यहाँ। चढ़ी तो गई एनहन कपारे पर। घर का कौनो टहल ये करा ना चाहती। होली पर तब ये चिप्स पापड़ बनवे कचर करे, दिवाली पर तब मिठाई बनवे में कचर करे, ये सीजन में आमे कचर करे, हरदम एनहन के कचरा है। अरे आप लोग बतइहें, का हम गलत कहत ही? सीजन के चीज आय, अगर तनी के बहिन बिटिया खिया चला जाए या बहिन बिटिया या नात रिश्तेदार खाए लेइहें तो कौनो बुराई है? हैं? अबे तक रहा तो एनहन चोराए चोराए टाफी, बिस्कुट, कपड़ा, साड़ी कुल पठवत रही नैहरे। झगड़ा होई गए तो अब एनहन ठान लेहे हैं कि ना अपने हियाँ पठाउब और ना इनका सबका दे दियब। यही ताए आए तना चिढ़ी हैं। एक गिलास पानी का नाय रही हमरे, और चिढ़े खातिर इतनी यहाँ। बतावत जइहें आप, ई कौनो बात या एनहन के? हैं? कौनो बात नाहीं ना, सोचत यहाँ बड़की जिज्जी के बनवाई ना। अरे जवन चटाकेदार अचार बनाउब, वैसे अंगुरी चाट के रह जइहें। अड़ोसी पड़ोसी सब ललचइहें, नात रिश्तेदार जहाँ जाए कुली सब बखान करिहें। देखिहें आप सब। ना, एनहन का लागत है, एनहन कइ लियत ही कुली टहल, हमरे सबका कुछ ना आवत। अब के कइ के देखाइ दा इनका सबका कि तोहरे सबके अथा से ना है घर चलत, हमरे सबका आवत है। बड़की पतोह हमार जब आ रही, दोनों मिल के कइ लियत रहन, ये ना आ रही त अकेले कुल कइ डार रहन। लेकिन एनहन आई तो आग बरसावत यहाँ, हर घड़ी झगड़ा, कौनो तिथि त्योहार बाकी नाहीं है। आप सब वीडियो देखिहें और लाइक, कमेंट, शेयर कम ना करिहें। बहुत मेहनत से वीडियो बनत है, लेकिन आप सब है ना कि देख के निकल लेत, कमेंट ना करते। हमें आपके कमेंट का इंतजार रहे और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहें, ज़्यादा से ज़्यादा लाइक करिहें। कहा हाथ जोड़ ली, कहा ऐसे समझ ले। अब आप सब एक बात और बतइहें हमका कि जैसे हमरे हियाँ हर त्योहार का चिप्स, पापड़, मिठाई और एका सब बनावे का अचार, खटाई या वैसन कौनो बड़े काम यानी खाना बनवे से अलगे कलियस होत है, ऐसे का आपो सब खियाँ होत है? जकरे जकरे घरे होए, कमेंट में जरूर बताया, हमें आपके कमेंट का इंतजार रही।